अरे कहो रामधनी काका, ई लड़िकवा तो कुछ जाना पहचाना लागत है। तोहे नाई लागत है कि निरहुआ के बेटउआ हुआ, बम्बई शहर में रहत है, बड़ा अच्छा खासा पैसा कमात है हो। कब आवा है, कुछ जान वान पायो है? अरे हाँ हो नेता बाबू, हाँ सही कहत हो यार, ई तो निरहुए का लड़िकवा हुए। अरे बड़ा अच्छा खासा पैसा कमात है भाई साहब, बड़ा अच्छा खासा पैसा कमात है। घर वर जवन चमचमौआ बनवाए दिया है, फोर व्हीलर, बुलेट मोटरसाइकिल, ऊपर से ना दादा एकरे जौन मेर कुर्ता झाड़ के चलत है कि तमाशा एकदम से। बड़ा नीक लड़िका है, बड़ा सुतार लड़िका है, लेकिन ई लड़की कौन हो बैठी है? अरे काका, जान नाई पायो है, मेन बात ई है ना, जब पैसवा आदमी के लगे होई जात है ना, तो लड़की केउ भी रहे, आइन जात है ऊ। जान नाई पायो तो हुई है बात तो। देखो यार रूपमती, तू हम्मे कैसे छोड़ सकत हो यार? आपन हमार 5 साल के प्यार है, तोहरे नाते हम बम्बई शहर रखेन कि हाँ, कमाई धमाई के कौनो काबिल हो जाई हम, कि तोहरे घर वाले हम्मे पसंद कइ लिहें। और ओकरे बाद तू आज आके हमसे काव कहत बाटी, हमरे माई बाप नाई मनिहें। अरे एक्को चक्कर मनावे के कोशिश तो करतिउ, हमरे बारे में बतौतिउ तो कि हाँ, वह लड़िका हुए, फलाना आदमी के बेटवा हुए। अरे अपने आप का इतना हम काबिल बनाए लिए ही ना कि केउ मना ना कर पाई हमका। देखो, एमे हम कुछ जानी तो नाई बाटे। शादी बियाह के फैसला हमरे महतारी बाप ले सकत है, ओकर डिसीजन हम नाई ले सकित है। अगर तुमसे हमका शादी करे के है तो चल के हमरे घरे बतुआओ और कहो कि हाँ, अपने लड़की के हाथ हम्मे दे दियो, हम शादी करा चाहित है। अरे तो जब हमसे प्यार किउ रहा तो का अपने महतारी बाप से पूछ के किउ रहा? जिंदगी भर साथ निभावे के वादा किउ रहा तो अपने मम्मी पापा से पूछ के किउ रहा? यका तनिक तो बताओ हम्मे तो। अरे ये रामधनी काका, यहाँ पे तो कुछ अलग ही मैटर लागत बा हो। चलो तनिक देखा जाए, कुछ बाता कहानी करा जाए, का बात है का नाई है। सही कहत हो, कनवा हमार धीरे धीरे सुनत बाटे बतिया, शायद बात कौनो प्यार के चक्कर है। लेकिन अब के समाज में यार प्यार का सबका सपोर्ट करे के चाही। एक लड़का लड़की जानत है एक दूसरे कहिया कि हाँ लड़का कैसन है, लड़की कैसन है। अरेंज मैरिज में हियाँ लई गई लड़की के महतारी बाप देख के चला आइन, लड़कियों से एक दुई चक्कर मिल लीस, देख लीस, और फोने बतुआत ही काव जान पाई। आज के अधिकतर लड़के नशा पत्ती बहुत ज्यादा करत हैं। अगर लड़की लव मैरिज करत ही तो ओकरे बारे में सब कुछ जानत रहत ही, तब सोच समझ के यका सपोर्ट करे के चाही महतारी बाप का, लेकिन के काव का है। चलो देखा जाए, अच्छा बात का है। अरे का हो गोर्रे बाबू, का भवा हो? तब से देखित बाटे मर्दे सामी बड़े परेशान बाट्यो। का भा, कुछ अगर जो बात हो तो बताओ, अगर जो हमरे सबके हल करे लायक रही तो ओका हल जरूरे करा जाई। हाँ हाँ भैया हाँ, सही बात कहत बाटे काका। बताओ का बात बाटे, का मैटर है? अरे ऐसन कौनो बात नाई है कि जौन चीज हल ना हुए। बताओ भैया। वैसे बा बाबू, तू गांव का सबसे समझदार लड़का हो और सबसे जल्दी तरक्की करे वाला लड़का हो। तोहरे अस लड़का गांव में केउ है ना, अगर जो तोहार मदद करे कहीं हमरे सबका अवसर मिले, तो ऐसे बढ़िया बात हमरे सबके लिए कुछ नहीं हो सकत है, कुछ नहीं। अरे ए काका, समझदार का हई और तरक्की का लूटन है हम, कुछ नाई हो। यहाँ हमार प्यार साथ छोड़त है, वहाँ पे घर दुआर वाले साथ छोड़त है। हमरे लाइफ में और बचा का है? कुछ नाई रह गया है। कौने बाती के तरक्की हम लूट लियन बाटे? अरे आदमी जब तक कमात है तब तक भर घर में इज्जत रहत है, जब कमाब बंद कर दियत है ना तो वहू का इज्जत घर में हो जात है खत्म। जब तक ये आदमी पैसा लेके आई घर में तबई भर ओकर कदर है, पैसा लाई बंद कर दी तो कुकुरों से बदतर हो जात है। एका जान लेओ काका, एका जान लेओ, जान पायो है? आदमी के अंदर कितना दर्द भरा पड़ा है, एका केउ पूछे वाला नहीं है, ना घर वाले ना बाहर वाले। अरे ये भैया, ई बताओ, इतना इतना कुल घर के लिए अपने कई दियो, चमचमौआ घर बनवाए दियो, फोर व्हीलर, बुलेट गाड़ी, सब कुछ, ओकरे बाद कौन कमी रह गया बाटे कि घर वाले तुम्हें अहमियत बोल दिए हो? अइहे देखो, सामनवा बैठी है, सामनवा। ये कही रहा, जिंदगी भर तोहार साथ दिया हम मरते दम तक, जब तक हमरे अंदर सांस है ना, तब तक साथ नहीं छोड़ब। एनहू साथ छोड़ के जात ही, अब हमरे लाइफ में है का आखिरकार जेकरे खातिर हम जी? या तो कहूँ पगलाई जाब, या तो कहूँ मर मुराई जाब, इससे ढेर कुछ ना होई काका। जब हमरे घर वाले नाई मानत हैं, महतारी हमार इतनी रद्दी बाटे, इतनी रद्दी बाटे कि प्यार के नाम सुन लेती तो बोटी बोटी हम्मे काट गई, तो कैसे हम जाके बतुआई लेई? अब अगर जो तुमका पावे के है हम्मे ना, चल के हमरे घरे हमरे महतारी बाप से लेओ बतुआए। जिंदगी भर तहार साथ नाई छोड़ब, अबहीं हम कहित बाटे, इहो जान लेओ। तो गोर्रिया बाबू, तोहरे घरा वाले काव कहत हैं हो? तोहरे घरा वाले काव कहत हैं? का बताओ, इतना इतना कुल अपने घरा वालन के लिए कई दियो बाट्यो, तोहरे खुशी खातिर तो ई चीज कई सकत हैं। ऐसन बात करत हो काका, हमरे खुशी? कौने बात की हमार खुशी हो? यह दुनिया में खाली खाल स्वार्थ है, स्वार्थ। आपन काम निकाले खातिर लोग काव काव करत हैं, कौनो पता नाई है, चाहे केउ भी हुए। अरे जिंदगिया भर हम गांड रगड़ के कमानेन, घरा वालन के एक एक ख्वाहिश पूरा किहन, हर एक चीज करेन, छोट से बड़ा लइके हर एक चीज लइके आई दिहन, काव नाई किहन, सब कुछ किहन, लेकिन अपने खुशी के बारे में नाई सोचेन। लेकिन जब एक दाई हम घरा वालन के अपने खुशी के बारे में बतायन, तो बहुत बुरा लाग घरा वालन के। हम बहुत रद्द बन गएन, हम बहुत बेकार बन गएन, सबसे बेकार लड़का बन गएन। अरे भैया गोर्रे, टेंशन ना लियो एहमियर, एहमियर परेशान ना हुओ, सब कुछ ठीक होई। काऊ काऊ किहो बाटे घरा वालन के लिए, हम सब कुछ जानित हौ। एहमियर का साथ छोड़ी न घरा वाले, ई तो गलत करबे किहिन बाटे। और बिटिया, तू प्यार किहे बाटू ना, तो ओका निभावे के सोचू। प्यार किहे हू तो ओका मरते दम तक साथ निभावे के सोचू। अरे महतारी बाप तो आपन होबे करे, उनसे तो खून का रिश्ता है, वह कहाँ रही है, जिंदगी भर तो उनके रिश्ता है ये है। लेकिन प्यार का रिश्ता जौन होत है ना, ओका स्वयं बनावे के पड़त है आपन, चाहे लड़के बनाओ, चाहे झगड़ के बनाओ। इतना ही कहबे हम, जान पायो है, साथ निभावे का वादा किए हो तो ओका निभाओ। सही बात कहत हैं काका बिटिया, सही बात कहत हैं। अरे तू तो छोड़ के का चली जाबू, तोहार बियाह शादी दूसरे जगह ही होइ जाई, तोहार 50 जने पूछिहें, लेकिन ई पगलाई जाई, मरी जाई, कटि जाई, एका किए पूछे वाला है, केउ नहीं? इतना अच्छा खासा लड़िका है, इतना अच्छा खासा कमात है, घर परिवार के हियाँ सबके देखभाल करत है, लेकिन यह बीचे में अगर जो तू साथ छोड़ दिबो तो शायद बादी बिलाई जाई, कौनो घाट लायक नहीं रही। तो भैया बाबू बहिनी, आप लोग कमेंट करके बतावा जाए कि का करे के चाही। और वीडियो अच्छा लगा हुआ तो चैनल के सब्सक्राइब करे का ना भूला जाए और लाइक का बटन जरूर दबा दिया जाए। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।